दुलहिन, हे दुलहिन। का वा अम्मा? अरे दुलहिन, ई कहत रहन कि तोहरे देवर के ताई चलत हई लड़की देखे। तैयार वैयार होई जा, चले का है। अरे अम्मा, हम तो कब्बे से तैयार होई के बैठी हई, लेकिन पता ना देवर बबुआ कानी कहाँ गए, उनके पता ही ना है ना। और लड़की के फोनो आए रहा, ओके बाबू फोन करे रहे, कहिन कब निकलत जाबा। चला फिर तैयार होई जा जल्दी जल्दी, हम उनका गोहराइत हन। अरे बेटवा, कहाँ रहा? का हुआ है माई? नहाए वहाए कि नाय? हाँ माई, नहाए वहाए लियन, खाना वाना खाए के तैयार होई गए। चला फिर, फोन आए रहा, चला तोहरी ताई लड़की देखे आई। बड़की अम्मा, बड़की अम्मा, हमहू चलब। अरे टुनटुन भैया, तू का जाबा अबहीं? जब बारात वारात जाए के रहे ना, तब जाया। वहीं हमरे संग तोहरे चाची के देखे जात हई। नाही, नाही, हमहू चलबे। अरे दुलहिन, चले काहे ना दिया तू? तारा हुए चले घूम टहर आवे। चला ठीक है, फिर तैयार होई जा, चला। 2 घंटे बाद। देवर जी, देख लिया लड़किया, पसंद है कि नाय? अरे भौजी, हम का देखी, अम्मा तुहू देखा, जब तोहरे सबका पसंद रहे त हमहू के पसंद है। का नाम है तहार? हमार नाम ललका बाटे। खाना वाना बनाए लिया तू? अरे दीदी, खाना पूछती है, एक एक पकवान बनाए दिए ना, अंगुरी चाटत रहा। इतना बढ़िया खाना हमार ननद रानी बनावत ही। खानवे ना, और सब कुछ आवत है उन्हें, सिलाई, कढ़ाई, बुनाई, पढ़ाई लिखाई मा सब चीज में ठीक ठाक है। हम हेरत रहन जवन अच्छा अच्छा खाना वाना बनावे जानत हुए, सब कुछ आवत हुए, काम बूत करे बढ़िया, और हम जेठानी बनी खटिया बैठी। आजकल के पढ़ी लिखी लड़की हुए, खाना पीना सब बनावे जानबे करत ही। हमार घर तो पूरा संभारी लई है। आई लड़की हमरे देवर बाबू लायक। माँ बतावा, तार छोटकी पतोहिया नीक बा? अरे दुलहिन, नीक तो हइये बा, गोर चिट्टी एकदम, कमावा बुतवा करे के चाही। मैं तो ठीक बा अम्मा, अब तू बतावा, तुमका ठीक बा कि ना? दुलहिन, हमहू ठीक है बा। ऐसन लड़की चाहत रही हम अपने देवर बबुआ के ताई। हमरे तरफ से हाँ बा। बहन जी, हमरे तरफ से हाँ बा। अरे जिज्जी, तो खा मिठैया उठैया, पानी वानी पी लिया यही बात पे। तो शादी वादी के दिन तारीख रखाई दिया जाए, कब तक करा जाए? अरे दुलहिन, अब देख वख लिहन, अब जाई पंडित वंडित से पुछाइब, बढ़िया शुभ मुहूर्त दिन तारीख बतइहैं, तब रखा जाए। ये सोचा जाता है कि 28-29 तारीखिया का। ठीक बाय। बड़की दुलहिन, आवा दुलहिनिया, पर्छ वर्छ लई जा, आई गए। हाँ भौजी, निकरा घरवा से। परछन की करो तैयारी कि भैया ससुरारी से आई गए। परछन की करो तैयारी कि भैया ससुरारी से आई गए। परछन जो निकली सासू सुहागन, परछन जो निकली सासू सुहागन। परछन की करो तैयारी कि भैया ससुरारी से आई गए। परछन की करो तैयारी कि भैया ससुरारी से आई गए। परछन जो निकली जेठनी सुहागन, परछन जो निकली जेठनी सुहागन। देवर बबुआ, वो जौन दुलहिन जौन झबिया रखा है, ओमे पैर रखा, फिर चला अपने रूम में। सुनिए जी, हम आपसे कुछ कहे चाही थी। कहा ना, का कहे चाहत हो? बोला। हम ना आगे पढ़ाई करे चाही थी ना, हम पढ़ लिख के डॉक्टर बने चाही थी, हमार सपना बाटे। अगर आप इजाजत दिए तो हम आगे पढ़ाई कर सकी थी। तो काहे इतना हिचकिचात बाटिउ? एमे हिचकिचाए वाली कौन बात है? जितना पढ़े चाहती हो उतना पढ़ा, और जौन बने चाहती हो बना। हमरे तरफ से कौनो एतराज ना है ना। जितना पढ़बू उतना हम पढ़ाउब, जब तक तहार सपना न पूरा हो जाए। खूब पढ़ाई करा, खूब मन लगाई के। सच में? आप इजाजत दे दीन? हाँ, हाँ, सच में। भैया भौजी से बात करी थन, और उनके समन हाँ कह दीन तो पक्का बाय। हम ना पढ़ा लिखा है तो हमार मेहरारू तो पढ़ी लिखी रहा है कि नहीं? हाँ, हाँ, जरूर। दुलहिन, खाना तो बहुत अच्छा बनाए रहू, खाए के एकदम मन खुश होइगा। तहार पहली रसोई बहुत अच्छा रही। लिया तोहरी ताई की चांदी करधन मुँह देखाई गढ़ाए के रखे रहन हम। ऐसन बड़की दुलहिन का देहे रहे ना, तहूँ के दिया थई। दोनों जनी हम एक मारा बराबर है, ताकि बाद में कोनो किचकिच ना हुए। हे भगवान, इनके देखा बूढ़ा के, हमें कितनी कम वजन वाली करधन देहे रही ना, इनका नई डिजाइन में दियती हैं। Thank you सासू अम्मा। बड़की दुलहिन, जा खाना पैक कर दिया और उनका ड्यूटी जाए का है बड़की बेटवा का, और जाए मैं आपन, नहीं तो लेट होए उनका। ठीक है सासू अम्मा। दुलहिन हो, खाना जब बना लिया करा ना, तो अपने जेठ जी का टिफिन पैक कर दिया करा। ठीक है सासू अम्मा। आज पहला दिन रहा, आज से ना कर पायो तो कल से ध्यान रखियो। माई हो और भौजी, सुना, हम एक ठी बात कहे चाहत हन। कहा बेटवा, कहा, का कहे चाहत? ई कहत रहन हम कि हमार मेहरारू पढ़े चाहत है। कहतिया हम पढ़ लिख के डॉक्टर बनबे, ये हमार बचपन के सपना आए, तब आगे पढ़ सकत हिन। काहे ना बेटवा, काहे ना? ई तो बहुत अच्छी सोच है हमरी छोटकी पतोहिया के। काहे ना पढ़ सकतीन, जरूर करे पढ़ाई। जब हमार बेटौना ना पढ़े बा त हमार पतोहिया तो पढ़ लिख के कौनो काबिल बन जाए। अरे सासू अम्मा, इनके शादी ब्याह होइगा बाटे, ये घर दुआर संभरिहैं, चौका बर्तन घर दुआर संभरिहैं कि पढ़े जइहैं, कि पढ़े जइहैं किताब लइके? ए दुलहिन, तू बड़ी अहा, समझदार अहा, जब छोटकी पतोहिया कहत अहै पढ़बे तो पढ़ाई दिया वका। पहिले भी करत रहू काम, अबहीं संभाल लइ जा। थोड़ा वै कइ लइहैं, थोड़ा तू कइ लहू, मिलजुल के कइ लहू, काम खतम होइ जाए। ओकरे बाद पढ़ाई लिखाई करिहैं अपन जौन करे के रहे। जिंदगी भर का ठेका लेहे हई हम का? जब देवरान आए थोड़ा आराम मिले, चौका बर्तन से फुर्सत पाउब, तो तू उन्हें पढ़ावे का डर दियत बाटिउ। पढ़िहैं लिखिहैं और हम नौकरानी के जैसे काम करब, हमसे ना होई। अब हम घर दुआर काम बूत सब छोड़े चाहित ही, अब हम आराम करब, आराम। कैसन बात करती है बड़की दुलहिन, तू समझदार अहा, बड़ी बड़कवा हो और छोट बहिन समान अहा, बड़ी दीदी हुआ, थोड़ा समझ के काम कइ लिया। यस नाय ठीक बा दुलहिन, पढ़े चाहत अहा तो पढ़े दिया, स्कूल ना करा, लिख के काबिल होइ जाए। हाँ, अपने सबके नाव निहरा होए दुलहिन, हमें नाव निहरा नाय चाहिए सासू अम्मा। हाथ के लड़की लइके आएन, शादी ब्याह करन कि घरे अइहैं, अपन घर दुआर संभारिहैं, तो ये पढ़े जइहैं, पढ़े। नौकरानी की नाय खाना बनाई, माजी, धोई, खवाई, बस इहे करी जिंदगी भर। भौजी मान जा, ऐसे काहे करत या? अरे देवर बबुआ, एक्को दिन भा नाय मेहरारू का, आए मेहरारू वाली करे लागे। तोर गुलाम होई गा हा का? तुमका बचपन से पालेन पोसेन, इतना बड़ा करेन, तू हमार फर्ज भुलाई गया। जवन हम कहब उहे हुए, अपने मेहरारू के पढ़ावे के नाय बाय, नाय पढ़ावे का है तो नाय पढ़ावे का। अरे भौजी, ऐसे ना बोला, हम आपके मान सम्मान बहुत करी थी, बिना सोचा कि मेहरारू आई के तो तोहर मान सम्मान नाय करी थी। भौजी, इजाजत दे दिया पढ़े का, और पढ़े के साथ साथ काम भी कर ले।